ए बिटिया आरती। हाँ बाबूजी, का बोलो? अपने अम्मा से बताई दियो कि जाइत है बैंक, पेंशन के पैसा आयो है, उहे जाइत है निकरवावे। ठीक है बाबूजी, बताई देबे अम्मा से। हमार बाबूजी हर महीना लावत हिन पेंशन के पैसा खर्चा खातिर, लेकिन पहुँचत पहुँचत कुल खर्चे होइ जात है। और जौन कि जौने दिन पेंशन के पैसा आवत है, ओह दिन जरूर करकच होत है। आजो करकच होई, यतना तो हम जनते हन। चली दादा, हमहू घर में देखी का होत जात है। आज 10 दिन होइ गए है दुलहिन के गए। आज से इहे काम हम करित है दादा। कचाई गए हन एकदम करत करत, धोई माजी सैती बीनी इहे कुल करत करत थक गए हन एकदम से। का करी, गइयो भैंसवा का पाले का परत है। एकदम से हमार कमर वमर हाथ गोड़ टूटा जात है दादा रे दादा। ए अम्मा, टिफिनिया बनाए हो तो दई दे, जाइत है दुकान खोले। ए बेटवा, एकदम से हम गए हैं थक, और जौन है कि अपने से बनाए के टिफिन सिफिन और लइके चला जाओ। का भय रे अम्मा, काहे इतना परेशान दिखात है ते? ए बेटवा, दुलहिन के जाए 10 दिन होइ गए है, कुल 10 दिन पूरा होइ गए है। अब अकल लायक नाई नाम लेत हो एक दिन के जाई लई आई। इही बुढ़ापा में हम केतना करी धरी, एकदम से थक गए हैं, थक। हमार कुल हाथ गोड़ एकदम से टूटा बैठा जाते हैं। इहो नहीं सोचत है हमार माई बूढ़ होइ गई है, जाई दुलहिनिया का लई आई। दादा रे दादा, कुल बतावे के पड़त है तन्हन के। ए अम्मा, ते तो जनते है, जब से बियाह भय है, तब से हम अपने ससुरारी नाई गए हैं। अब हमारे छटका भय, अब बाबूजी जइहें लई अइहें तोहरे पतोह के। अब तोहार पतोह चाहे लाओ चाहे ना लाओ, हम जाइत हैं। सही है कहत है हमारे बेटवा, अभी तक ससुरारी नाई गए है तो तनी शरम तो लगबे करी। और यनहू हैं बुढ़ाई गए हैं, का करें, यनहू नहीं जाए पावत हिन, सोचत हिन जइहें तो खर्चा लागी। अब आवे बनवारी के बेटवा, वही से कही देबे कि जा हमरे पतोह के लिया आई लाओ। बेटवा हमार रहत है तो टहल टहल कुल काम कई लियत है। अब वही से कही दीत है, जा हमरे पतोहिया के लिया आई लाओ, हमारे बेटवा लई आई, कुल काम सुन लियत है। उहे तो है एक ठे जौन सुन लियत है कुल काम। जाई दादा, सैती बीनी कुल का करी, एकदम से कचाई गए हैं दादा रे दादा। अम्मा, हे अम्मा! का बच्ची, अभी स्कूलवा आई गए? हाँ अम्मा, जात रहन, तब बाबूजी कहिन कि जौन है अपने अम्मा के बताई दे कि पेंशनवा का पैसवा गए हैं निकरवावे, त उहे सोचेन लाओ बताई दे अम्मा से। अच्छा, तब आइ गए पेंशनिया का पैसवा, चला बढ़िया है, पैसा वैसा आइ गए। अब आवा बनवारी के बेटवा, त कही दी, जावा लई आवा हमरे पतोहिया के। काले भौजी आ जइहैं का अम्मा? हाँ बिटिया, पहिला पैसवा त आइ जावे। हाँ अम्मा, जैसे लइहे बाबूजी पैसवा, तैसे लइ लिहो बाबूजी से पैसवा। न जानते हो कि बाबूजी कितना लालचहा है पैसा के। हाँ बिटिया, आज हम ध्यान देब कि जौन है तहार बाबूजी पैसवा के न ललचवा, आज छोड़ लेब हम पैसा। ठीक है अम्मा, तब हम जात हई। ठीक है बिटिया, तब जाओ और ध्यान से जायो। हाँ अम्मा, ध्यान से जाइब, तू आपन ख्याल रख्यो। 6000 रुपया महीने का पेंशन पाए हन, एह लिए नाहीं जाइत है, सब पैसवे चूक जाता है। ए बनवारी क माई। ए बुढ़े, आइ गवा, ला दिया हमें 500 रुपया। ए बनवारी के बेटवा, आइ गइन तहारे दादा, आ जल्दी से, आओ, 6000 रुपया लइके आइ गइन। ला दिया हमें 500 रुपया, 6000 पाए हो, वो में से 500 हमें दियो। हे भगवान, हम एकदम से परेशान होइ गए। यह घर में जय मनई है, तय मनई खाली पैसवे का पीछा पड़ा है। ओ कुल हम नाहीं जानित। लाओ दिया हमें 500 रुपया, और हमारे पतोहे का जो 15 दिन होइ गए है, मंगाई अपने पतोहे का जल्दी से, लाओ दिया हमें 500 रुपया। हमरे लगे पैसा नाहीं, हम मलकिन एक्को रुपया। ये बुढ़ऊ, केतना झूठे बोलबो? 6000 रुपया पाए हो, अब कहा के एक्को रुपया नाहीं है तहरे लगे? ते तो जनते है, इतना कर्जा हमरे मूड़े पे कि कुल चुकावत चुकावत कुल पैसवे खतम होइ जाता। यहाँ देओ, वहाँ देओ, तो का करी बता? इतना कर्जा हमरे मूड़ी पे, तब कहाँ से 6000 रुपया बची? कैसे तोका समझाई? पता नहीं सब कैसे जान जाता है कि जौन हमारा पेंशन आइ गया है, और जे जान जाता है, ते सब मांग लेता है, जौन कर्जवा रहता है हमरे ऊपर। का करी? अब मंगिया तो देही के पड़ी, पैसा रहता है हाथी में, और का कही सकी थे, मार धाड़े जाई करी। ए अम्मा, बाबूजी जौन कहत हिन, तौन सही कहत हिन। सही में वनका पैसवा जौन है, सब मांग लिए है। हे बेटवा, त जब पैसवे नाहीं बचा है एक्को, त कैसे जाबे अपने भौजी के लावे? बता, कैसे जाबे लावे, जब एको रुपया नाहीं बचा बाटे? अम्मा तैं एकर टेंशन ना ले, हम जाइत है अपने एक ठो दोस्त से 200 रुपया मांग लेब और भौजी का लियाइ लाइब। हे भगवान, पता नहीं कहिया ई खोपड़ी पर से कर्जा वर्जा कुल उतरी। जा बेटवा जा, दुलहिन का लइया, ई बुढ़ापी में हमसे काम धाम नाई होत। दुलहिन रहत ही तो कुल काम धाम जल्दी जल्दी दौड़ दौड़ कई लेत ही। जा बेटवा, हमरे पतोहे का लइया, जा जल्दी से लइया दादा। ठीक है अम्मा, तैं टेंशन ना ले ई कुल चीज का, हम लइ आइत है तोरे पतोहिया का, ई कुल के टेंशन वेंशन ना लिए, ठीक है? ए बेटी, रुका, अपना परसिया त लइ ले, भुलाइ गए रहे। अरे हाँ माई, जनते है इतना काम धाम रहत है, स्कूल के घर के, कि भुलाइ जाइत है। हाँ अम्मा, लइ जाइत है, रुको। ऐसे नाई भुलावा जाता है बिटिया, कुल भुलाइ जाती है हमारे बिटिया, कुल हमें याद दिलावे का पड़ता है। अरे अम्मा, तैं है नहीं हमें याद दिलावे खत्ती कुल चीज, तैं है तब्बे तो हम कुल कइ पाइत है हमारी अम्मा, तैं ना होते तो हम कैसे कुल कइ पावते? बता, बता हमारी अम्मा कैसे कइ पावतन? हमारी अम्मा सबसे नीक ही। बड़ा दिन होइ गए, भुलाए गए अपने भैया के ससुररिये। लाओ यनहीं से पूछ लेइत है। ठीक है बिटिया, तब जा परसिया वरसिया लइके स्कूल जा, जल्दी से चला जा। हाँ अम्मा, जाइत है परस वरस लइके। अच्छा किहे तैं याद दिलाई दिहे, नहीं बड़ा जरूरी ओमे कागज वागज रहा, बढ़िया किहे याद दिलाई दिहे रे अम्मा। आवा, आवा बेटवा। अरे हम पूछत रहन कि जगजीवन के घरा कौने वरियन है? अरे वो तो हमारे देवर हो, कौन काम है बेटवा, बताओ। अरे हम वनके जौन है देवर होई। हाय रे मोरी मैया, ई त रीता बिटिया जैसे कहत रही, एकदम से ओका देवरा वैसे है। अरे मोरी मैया, तो बड़ा नीक लागत है। रीता बिटिया त जैसे कहत रही वैसे एकदम लड़कवा दिखत है, एकदम हीरो निहाइत, एकदम हीरो निहाइत त दिखत है लड़कवा। जौने मेर अपने ससुरार के गुणगान गावत रहिन सास ससुर और देवर के, सही में बढ़िया लागत है। और बढ़िया है, अगर ससुररिया बढ़िया रही तो अपने बिटिया के इनके साथ बियाह कइ देब। चलो बढ़िया रही, हमारे बिटिया खुश तो रही कम से कम। बढ़िया सब देखे में लागत है, बहुत गुणगान किए ही। चलो बढ़िया है दादा। अरे काकी, हम कुछ पूछत है, बतइबे नाहीं किहो तू। अरे हाँ बेटवा, हमरे घर के पिछवा है उनका घर, तो हम लइ चलित है अपने संघरी। ए रीता बिटिया, तू जतना अपने देवर के बखान करत रहिउ, वहू से एकदम बढ़िया है और एकदम सुंदर है, जैसे एकदम हीरो लागत है रे, हीरो लागत है तोरा देवरा। अरे तो हाँ, जैसे हमारे देवर है, वैसे हमारे बूढ़ो बुढ़ऊ है। एकदम से हम पतोह नाई मानती, बिटिया मानत हिन, हम आपन बिटिया एकदम से मानत हिन, बिटिया घतन राखत हिन, पालत हिन, पोसत हिन। बहुत बढ़िया सब घर परिवार है। आ दामाद बाबू कैसे हैं? अरे काकी, उनका तो बात न कर, वह तो अपने जीव से ज्यादा हमें मोहात हिन, हमारा मनसेधू। ए रीता बिटिया, जैसे तोहार सास ससुर देवर मनसेधू हैं, ओसे मेर हम हेरा करी, लेकिन नाई मिली है। लेकिन हम सोचित है अपने बिटिया के बियाह जौन है, तोहरे घर में कई ढारी। अरे काकी, कहे का चाहती है? ए रीता बिटिया, हम तुमसे ई कहे चाहित है कि हमहू त तहार काकी होई, आ हमारे बिटियावा त तहार बहिन होए। त उहे सोचित है रीता बिटिया, काहे नहीं अपने बहिनिया के बियाहवा जौन है अपने देवर से कराई देती हूँ, बढ़िया नहीं रहत? ये काकी, तहार बिटिया जौन है सर्विस करत हिन, मास्टराइन पढ़ावत लिखावत हिन, और हमारे देवर जौन है कि इंजीनियरिंग करत हिन, अभी नौकरियो नहीं पाए हैं। तो जौन है इतना कमात धमात ही, आ हमरे देवर के भी नौकरिया नहीं मिला है, तो कौन मेरी बियाह सियाह होए पाई काकी? तू ही बताओ। अरे त रीता बिटिया, नौकरी वोकरी के कौन है? उ त आवा जावा करत है, और वैसे भी पढ़त हिन, पढ़िया फिर ओकरे बाद में नौकरी तो मिलन जाई, लेकिन इतना बढ़िया रिश्ता हम अपने हाथ से खोवे नहीं चाहित है। जौन है कि अब की जाओ अपने ससुरारी, फिर अपने बूढ़ा बुढ़ऊ से एकर बात कई लियो। हे काकी, ई त बहुत बढ़िया बात कहत ही। दोनों बहिनी इकट्ठा रहबे, बढ़िया से बातचीत करबे, कुल काम धाम एकदम से बड़ा बढ़िया होइ जाई रे काकी। अच्छा है हमरे दोनों बिटियन के एक्के घर में बियाह रही, सही रही। हम जाबे घरे तब अपने बूढ़ा बुढ़ऊ से ई बारे में बात करब। वैसे तो हमारे बूढ़ा बुढ़ऊ बहुत सोझ मनई है, हमारे कुल बात माना लेन। का करी, हम एकदम बिटिया घते जानत मानत हिन, राखत हिन, तुरंत माने जइहें हमरे बात के। आ हमारे देवर तो हमें एकरो बात नाई मना करते, वह तो माने जइहें तुरंत। ए बिटिया, जल्दी से तैयार हो, दमाद बाबू अकतान हैं। ठीक है काकी, हम जाइत है तैयार होवे, देखो अकतान हिन, जल्दी से जाई तैयार वैयार होइ जाई। ठीक है बिटिया, जाओ तैयार होइ जाओ, लेकिन भुलायो ना ई बतिया, जाओ ना अपने बूढ़ा बुढ़ऊ से ई कुल के बारे में बात कइ लिहो, भुलायो ना बिटिया, भुलायो ना। अरे काकी, कुल के टेंशन ना लियो, नाई भुलाब, हम बात कइ लेबे। ठीक है बिटिया, तब जाओ तैयार होइ जाओ। केतना टाइम लागी भौजी के? एतना टाइम होइ गए, अभी तैयार नाई भई का भौजी? अरे आवत ही, आवत ही। उ जौन काकी आए रही, वनही जौन है, वनसे मिलत ही। थोड़ा भेंट वेंट कइ ले, का करे। अब पता ही नहीं कहिया अइहैं, कोनो पता थोड़ी ना है, तब मिलत जुलत ही सबसे। अम्मा रे, तैयार होइ गए ना हम। ठीक है, तब हम चलित हैं। अरे भौजी, तैयार होइ गए? बड़ा टाइम लगाई दिहू तैयार होए में। अरे का करी देवर जी, सबसे मिले जुले लागेन, थोड़ा सा बातचीत करे लागेन, वही में टाइम लाग गए, नहीं तो तैयार तो हम कब का रहेन। ठीक है अम्मा, तब अपन आशीर्वाद दे दिए, हम चली। अरे हमार बिटिया, यही लागे तू जाते हो, कितना दिन भइबे किए रहा, लेकिन जाते हो बिटिया तो एक चीज के ध्यान रखियो, अपने सास ससुर देवर ननद सबके ध्यान रखियो बच्चा, कब्बो हमें सुने के मौका ना दिहो। जैसे हम तोहार महतारी हुई, वैसे उनके सब तोहारो महतारी बाप हो। एकदम से महतारी बाप जानियो, सेवा ओवा सबके किहो बिटिया। कब्बो हमें सुने के मौका ना दिहो कि तोहार बिटिया यस किहिस, वस किहिस। बिटिया, अपने ससुरारी सबके खुश राखियो हमार बच्चा। अरे अम्मा, ई कुल के ते टेंशन ना ले, हमका केहू के कोनो दुख तकलीफ नाई दीत है अम्मा। ते तो जनते है, जैसे हमार बड़की दीदी ही, वैसे हमें छोट ननद मिल गई, जैसे हमार भैवा है, वैसे हमें देवर बढ़िया मिल गई, जैसे हमार महतारी बाप, वैसे हमें सास ससुर मिल गए। और हमें कौने चीज के कमी है रे अम्मा? तही बता, कौने चीज के अम्मी कमी है? इतना सब हमें मानत जानत है, कौन हमरे दुख है अम्मा? ते कोनो टेंशन ना ले, हम बहुत खुशी हन रे अम्मा, हम बहुत खुशी हन। अरे आप टेंशन ना लियो, भौजी का हम बहुत ध्यान रखित है, हमरे सब बहुत ध्यान रखित है भौजी के। टेंशन ना लियो, तोहार बिटिया हमेशा खुश रही, जैसे पहले खुश रहत रही वैसे आजो खुश रहिहैं, आगे भी खुश रहिहैं। ई कुल के टेंशन तो ना लियो। हाँ बेटवा, हम बस इहे खाली चाहित है, हमार बिटिया खुश रहे, अपने घर परिवार के खुश राखे, और का चाही हमें? ठीक है अम्मा, तब हम चलित हैं। हे बिटिया, जौन है कि हमरे बिटियावा से मिल लिहे, और जौन है कि इनसे अपने देवर से जौन है कि मिलाए दिहो, ताकि थोड़ा मने मिल लेबो तो बढ़िया रही। स्कूलिया में ही वहीं जाए के मिल लिहो, ठीक है? और अपने बूढ़ा से बतिया कइ लिहो हमरे बिटियावा के, ठीक है? और जौन होई तोई तौन हमें बताई दिहो फोन वोन कइ के, ठीक है? ठीक है काकी, हम मिल लेबे छोटकी से और ओकरे बाद में घरा जौन है बात वात कइ लेबे एकरे बारे में, तो एकर कोनो टेंशन ना लियो। अब हम चलित है काकी। ठीक है अम्मा, अब हम चलित हैं, जल्दी आइब तोहरे पास, चिंता ना करो हमार अम्मा। और रोआ ना, रोवा के नाई चाही, ना रो अम्मा, अब हमहू रोवे लागब, चुप होइ जाए हमार अम्मा। हाँ बेटवा, चुप होइ गएन, लेकिन अपन ध्यान रखियो। ए छोटकी, जाइत है अपने ससुरे, हमारे देवरो आए हैं हमें लियावे खातिर। अरे तो दीदी, तनी भर और रुक जाती कुछ दिन, इतना जल्दी काहे जाता हियो? अभी कलिए तो आए रही और आज जाता हियो। अरे तो का करी, रुक जातन, लेकिन हमारे देवरो जौन है इंजीनियरिंग के पढ़ाई करत हिन, तो वहू में तो जनते हो कैसे छोड़ दे हैं तो हर्जा होइ जाई। तो कहिन चलो भौजी आज आई गई लियावे, तो जाइत हमन के साथे। हाँ, उ तो बतिया सहिए है, पढ़ाई के हर्जा तो होबे करी। तब चली जाओ, अब मौका पायो तो फिर आयो, घूम जायो, टहर जायो। आवत ही तो बहुत नीक लागत है दीदी, बहुत बढ़िया लागत है। ये सुनीता बहिनी, तुहे हमारे देवरऊ जौन है नीक लागत है कि नहीं? अरे रीता दीदी, तोहार देवर तो नीक तो हइये है, सकल सूरत कुल चीज से एकदम बढ़िया तो लगता है, लेकिन इनका पहिनावा जौन है उ हमें बड़ा पुरान टाइप का लागत है। तो पहिनावा पे जात ही बहिनी? पहिनावा पे ना जा, ये ऐसे पहिनत हिन, हमार मनसेधू ऐसे पहिनत हिन, हमार बुढ़ऊ ऐसे पहिनत हिन। पहिनावा पे ना जाओ बहिनी, व्यवहार पे जाओ। इंसान के व्यवहार के से मेर का है, पहिनावा पे ना जाओ। हाँ, तो ठीक है कहत ही रीता दीदी, पहिनावा पे नाई जाए के चाही, इंसान के व्यवहार पे जाए के चाही। लेकिन ई कुल काहे पूछत ही दीदी हमसे? अरे, वो तहार माई कहे रही कि जौन है सुनीता से जौन है अपने देवरऊ के रिश्ता कराई दिहू। ई का कहत ही रीता दीदी? हाँ सुनीता, हम सही कहित है। तहार अम्मा कहे रही कि जौन है कि सुनीता के बियाह जौन है हमरे देवर पसंद वसंद है, त जाई बात आगे बढ़ाई और अपने सास ससुर से एके बारे में बात करी, त यही नाते से तुमसे पूछ लिहन। ए रीता दीदी, हम्मे ई रिश्ता पसंद है, काहे से हमरे जौन अम्मा बाबूजी के पसंद रिश्ता है, उहे हमहू पसंद है। काहे से हमारी अम्मा बाबू हमरे खातिर गलत थोड़ा न सोचिहैं, जौन उनके सबके पसंद, तौन हमरो पसंद। वह हाँ कह देवा, त हमरे तरफ से हाँ है। ठीक है सुनीता बहिनी, तब जाइत है अपने सास ससुर से बात करब एकरे बारे में, आ जल्दी से तुम्हें अपन देवरान बनाई लेब हम। ठीक है रीता दीदी, ठीक है। अरे ए भौजी, ई हो के? अरे ए देवर जी, ई हमरे काकी के बहिन ह, मास्टराइन हो ना, त यहीं पढ़ावत ही स्कूलिया में। अच्छा, अच्छा, मास्टराइन ह, पढ़ावत ही, चलो बढ़िया है। बोलिया बात अच्छा है, सकलियो कलियो कुल सुंदर है, व्यवहार बातचीत सब बढ़िया है। बस यह खाली जींस टॉप पहिनतिन त एकदम हीरा निहाइत लगतिन, खूब सुंदर के हीरा निहाइत। चला कौनो बात नहीं, वैसे एकदम बढ़िया लागत हिन। ठीक है, तब हमरे सब चलित है, ठीक है? ठीक है रीता दीदी, ठीक है, नमस्ते। ठीक है, अब हमहू जाई और अपने स्टूडेंट लोग के पढ़ाई। और वैसो दीदी तो रिश्ता उश्ता लेके आ गई हैं, ज्यादा दिन तो हमें नाई पढ़ावे के मिली। अब जौन है तौन यह जल्दी गुजार ले, अब जल्दी ये कुल छूट जाई हमसे। 5 दिन बाद। वाह पतोह, का खाना बनाई हो। आज इतने दिन के बाद हमें हमरे मन के खाना मिला है। नाई रोज रूख सूख खाना खात रहन, एकदम से कचाई गए रहन। ए ससुर जी, ई कौन मेर के बात कहत है रूख सूख? मने इतने दिन से जौन खात रहो, उ खाना नाई नीक लागत रहा का? अम्मा खतवा खाना नाई नीक लागत रहा का ससुर जी? अरे नाही दुलहिन, ये सब बात नाई है। तहरे हाथे में जादू है, जादू। बहुत बढ़िया खाना बनावत है तू। इतना बढ़िया तू खाना बनावत हो कि हम का बताई। तहार बूढ़ा तो बनावत रही खाना, जैसे पानी में नमक नून घोर के दई दियत रही दादा। बड़ा बेकार खाना बनावत ही तहार बूढ़ा। आज ही है हमारे पेट भरा है, आज हमें बढ़िया भोजन मिला है। हाँ, हाँ, बुढ़ऊ, धई के चाप जात रहा, और कहा था बढ़िया खाना नाई मिलत रहा, तो कम नाई हा। अरे, अरे, अब आप दोनों जनी लड़ा ना जावा। अरे नाही पतोहिया, ऐसा बात नाई है, हमरे दोनों जनी लड़ी त नाई है, खाली बात होत है या कठू। अच्छा अम्मा, खाई लियो खनवा आराम से, जौन है कि नहीं अब ठंडा ही जाई खनवा, त नीक नाई लागी। खाई लियो अम्मा बाबूजी। हमार पतोह केतना बढ़िया है, केतना ध्यान हमरे सबके रखत ही। पतोह एक बात कहित है हम तुमसे, तू नाई रही एकदम से घरा सून लागत रहा, तनको नीक जो लागे घरम, तनको नीक नाई लागत रहा। तू आई गयो, हमार घर स्वर्ग बन गए, स्वर्ग। हाँ अम्मा, आप के सेवा नाई करब तो केकर सेवा करब? आपे सब हमार सब कुछ हो अम्मा, आपे सब हमार सब कुछ हो। खाई ले खनवा जल्दी, नहीं ठंडाई जाई अम्मा। जौन है कि और सबके तब बोलाई, खाई ले खनवा सब है लोग, दीदी भैया लोग। दीदी वैसे अभी गई हैं पढ़े, और देवर जी जौन है कि अभी तो उनहु पढ़त लिखत हैं, तो आवे दोनों जनी पढ़ लिख के, फिर ओके बाद में उनको सबके दे दी खनवा खाई लेवे। वाह पतोहिया, बहुत बढ़िया मछरी ते बनाए है, बहुत बढ़िया मछरी बनाए है। हाँ अम्मा, मछरी आए रहा तो सोचन ला काट छाट के बढ़िया से धोए धाए के अब बनाई दी खूब बढ़िया से। वैसे इतना दिन से जौन है कि मछरी वछरी बना नहीं रहा, तो सोचन लाओ आज बनाई दी खूब बढ़िया से, खाई लियो अम्मा बाबूजी, एकदम बढ़िया खाई लियो अम्मा, खाई लियो बाबूजी। औरो कुछ लाई अम्मा बाबूजी? नाही, नाही बेटवा, अबे हमें कुछ नहीं चाही, हमें जौन है कि खाए भैन, आ जाइते हाथ धोवे। ई थरियावा लाई जाओ। ठीक है अम्मा। हमार पतोह केतना बढ़िया ही, केतना ध्यान रखती हमरे सबके। हमार पतोह, यस पतोह भगवान सबके देवे। हाँ, बतिया तो तू सही कहत हियो। हमरा पतोह जौन ही बहुत ध्यान रखती हमरे सबके, बहुत बढ़िया पतोह पाए हन। अम्मा, आपसे एक बात कहे का रहा। हाँ, कहो, कहो, कहो दुलहिन, कौन बात है? अम्मा, ऊ हम कहत रहन कि जौन है देवर जी के शादी बियाह के बारे में कुछ सोचे बची हू कि नाही? शादी बियाह? अरे, शादी बियाह के तो उमरिया तो होता है, लेकिन अभी पढ़ता है, नौकरियो नहीं मिला है। अभी का शादी बियाह करी? अब नौकरी मिल जावे तब करी शादी बियाह। नाई के हो बनवारी के बप्पा, अब नौकरी मिल जावे, ओकरे बाद में किया जाए शादी बियाह। बतिया तो सही कहत हू, अभी का शादी बियाह कई जाए? अब नौकरी सौकरी मिले जावे, कमावे धमावे लागे, तब बियाह उआह कई जावे। नहीं आई खर्चा वर्चा कहाँ से देखिहैं, वहू तो खर्चा वर्चा देखे के रही। अब ऐसो भी पतोहिया, हमार पहिलकी बड़की पतोहिया इतनी बढ़िया मिल गई, अब दूसरकी पतोहिया हेरे में तो टाइम लागी ना, बढ़िया एकदम से। तो उहो तोहरे घतन मिल जावे तो बढ़िया रहे, तो ओमे थोड़ा टाइम लागी बिटिया। नाई कहूँ जानत वानत हो अपने रिश्तेदार पटीदार में, तब बताओ, त सोची समझी हमरे सब। अरे हाँ अम्मा, एक ठो है तो रिश्ता, जौन है कि हमार काकी हो, उनके बिटिया हो, वह स्कूले में मास्टराइन हो, पढ़ावत ही। मास्टराइन हो? हाँ अम्मा, मास्टराइन हो, और जौन है कि उनका सैलरी 60,000 रुपया महीना है। 60,000? हाँ अम्मा। तो जो 60,000 रुपया महीना है, तो यह काहे बियाहवा करे चाहत हिन? अरे अम्मा, हम उनसे पूछेन बतिया, हम कहेन अभी हमारे देवर जौन है, नौकरिया नाई पाए हैं, अभी तो पढ़ते ही, तो कहिन कि बढ़िया रिश्ता है, हमें जौन है कि करे का है। तो हम कहेन ठीक है, हम अपने अम्मा बाबूजी से पूछ के बताइत है, तो जैसे हो तैसे हमें बताई दियो। लेकिन से हमें सोचे के पड़ जाता है, 60,000 रुपया, और हमारा लड़का अभी कोनो नौकरियो नहीं पाए है, तो कौन मेर हम बियाहवा कई देई? अरे अम्मा, ई कुल के टेंशन ना लियो, वनके सब कहिन है कि नौकरी का है, नौकरी तो आवा जावा करता है, अब पढ़त हिन तो मिलबे करी नौकरिया, तब तक उनके बिटियवे कमात ही इतना। तहो का टेंशन लिए है, इतना बढ़िया रिश्ता है, अब पतोहिया इतना बढ़िया रिश्ता बतावत ही, तो सोचो बढ़िया नाई होई, काहे टेंशन आत है इतना? हाँ, बतिया तो सही कहत हो। हमार बड़की पतोहिया बतावत ही तो रिश्ता तो बढ़िया होबे करी। उ कुछ बतावत ही तो सोच समझ के ही बतावत ही। तो अम्मा का कहत हो, बात के आगे बढ़ावा जाए कि नहीं? अब जौन है कि हमरे दोनों जन की तरफ से तो हाँ है, सही लागत है रिश्तवा। वैसे बिटियावा सुंदर ही कि नहीं? अरे अम्मा, सुंदर ही बिटियावा, हमरे काकी के बिटिया हो, बहुत सुंदर ही, कुल गुणी गुणवान सब ही, सब ओकरे आवत घर दुआर में, माजे सैते बीने कुल काम कई लेत ही। तब ठीक है, तब कई लियो बात अपने काकी से। ठीक है अम्मा, तब हम काकी से बात कई लेबै।